बनावत ही जीजी? हे बहिनी, आज दुइ ठो रोटी बची रही, सेकत रहेन, जात रहेन बटुलवा टुलवा मांजे। एक बात नाहीं जानी हो? का बहिनी, हम नाहीं जानेन। अरे बड़की जिज्जी के पतोहिया के बिटिया भई फिनियो। अही रे मोरे मइया, ओहो बहिनी, चार पाँच बिटिये होइ गइन ना। हाँ जिज्जी, पचई बिटिया हई। हे भगवान, दइउ एक ठो लड़िका दइ देते त कुला तब चली जात। तब जिज्जी, पाँच पाँच बिटिया आजकल जमाना मइहाँ, बियाह करव, गवन करव, अतना अतना खर्चा पानी लागै, काव बीतत है बेचारिन के ऊपर। अरे बहिनी, हमहीं सुनेन, हम्मे बहुत दुख लाग। अरे जिज्जी, दुख के बात तब नाई है रे, पूत बिटिया के सिवा हुअत काव है, लेकिन जब मउताब समेते होइ, एक लड़का एक बिटिया होइ, तब कतना बढ़िया रहै। हाँ बहिनी, अरे हम नाई कहित कि भारू लागत ही, अरे कहे मतलब है, एतना एतना खर्चा पनिया लागत है, त जेहका करे पड़त है, तेहका पता लागत है। अरे तब जिज्जी, वही में से दइउ एक ठो लड़िका दिहा हुअते, तब कतना बढ़िया रहा। हाँ बहिनी, अरे बेचारा गरीब धरीब कहाँ से एतना बियाह गवन करे? तब जिज्जी, या हमरे नाई तीन तीन बिटिया ही ना, सोचित है तो रोआ खड़ा होइ जात है। हाँ बहिनी, वो तो हइये है। गई रहा देखे? नाही गए नाई रहा, हम केहन जाई जिज्जी, कैसे बलाई, वैसे जाई देखि आई, नाहीं तो कहिहैं कि नाई आइन, नाई नीक लागिन है सबका। अरे बहिनी, हम्मे सबका काहे ना नीक लागी हो, करे धरे तुहैं है, तुहैं नीक है तो हमहू सबका नीक है। यह दुइ रोटी बचा है, बनाइ ली तब चले। हाँ जीजी, बड़की बिटिया गई तहार? हाँ बहिनी, कहाँ रे कई मौका है, ऐसे कटनी बिननी है, उनका ससुर कहिन कि पठाई दियो, गोहूँ वहूँ कटावै क है, गोहूँ दवावै क है, सरसैया दवनिया में हियैं रहिन। वा बहिनी, जब तक करिहैं ना तब तक खाए कहाँ से पइहैं। अरे ना जिज्जी, नीक किहो। अरे नैहर से बसर के हकई भवा है, जाए आपन करे धरे सुख से रहै करै खाए, और का चाही। हाँ बहिनी, वहै हम कहेन, अरे उपरैठी होइ के जब राखिन लियई, बड़ी बड़ाई 4 महीना रहिहैं, 5 महीना रहिहैं, कब तक राखे रह पइहैं? अरे नाय नाय जिज्जी, हमें नाय करे चाही। वदे हमार नंदाई ना झगड़वा कई के घरा से नी, हम कहेन बहिनी, सुखे रुआ मा रहै क होय, आवै क होय तो रहो मन कहे 10 महीना। और जब कहो झगड़ा लड़ाई कई के रहै क होय बहिनी, तो एक दिन बसियर नाई है तहार हियाँ। हाँ बहिनी, हमहू जात रहिन तो हम बताए दिहन ना कि बहिनी हो, नीक सुख रहो, बढ़िया करो खायो, ई ना मिले शिकायत कि महतरिया काव सिखाई पठाइस रहन है। तब जिज्जी, उ तो हइये है। तब चला थी यही लगावे दिया खाए। हाँ जिज्जी, चलो देखि आई, तब आई काम धाम करी अपने घर के। चलो तब। हे अम्मा, लइया बच्ची, कहिया जाई, हम थोड़ा काम कइ लेई। लाओ, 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 हमरे कपरवा बैठाई दो बच्ची कहिया तहार। तेरा बच्ची कहिया, लाओ बैठाई दियो। चार पाँच जन का कम बैठायो, लाई नहु बैठाई दियो। रोवत ही अम्मा, लइले जाते हैं अंगनवा बहारे, त हम केहन जाई दया आई अम्मन कहिया। लाओ, लाओ, लादी के मुड़वा पइहा। सुख से 10 साल होई गवा, सुख से ना बैठन होई, तो हम लड़कन पड़कन में बाझी बाझी मरियन जिंदगी भर। लावथिन, जन पर था नातिक देखे मुँह रोजी ना होई हम्मे। अरे यही मेर काहे बोलत ही मम्मा, का बिटिया हमार बहाए ही न। जाओ, जाओ, ना तो मारब झापड़ तुरंते लौटि आवो, जानियो, ना ज्यादा हमसे चपट चपट जबान ना चलायो। पाँच पाँच जनी कम रहिन, इनहू आए गइन। अब जाओ, सगरो काम कइके तब लौटी बताए दीथे, हाँ। दिन भर इन्हीं पाँचों जन में बाछी रहती हैं। इन्हीं बड़की बिटिया वाली बनी हैं। अरे मोर मैया जीजी, अरे बुढ़िया के देखाओ, केतना रुआब फेरे ही पतोहिया पइहा। हाँ बहिनी, अहि रे बहिनी, यही मेर बिटिया के भया हम तो नाय देखेन कि क्यों रिसियात हुए। अरे मोर मैया, बिटिया त घर का लक्ष्मी हुए, आई जातिन त कुल उजियार होइ जात है। अब इनके देखो बूढ़ा भतारी काटव के, क्या चिल्लात हिन। हाँ बहिनी, अबे पहुँचबो तब देखो कैसे मीठ मीठ बोली है, जान परी के पतोहिया घियाई पियावत हिन। अब जाओ, हमार मुँह खड़ी ना देखम हियाँ, बड़की बिटिया वाली आई है, लेके जाओ, लेके जाओ, लार दियो का। हम जिंदगी भर ठेका नाहीं लिखाए हन बिटिया खेलावे का। जिज्जी यहीं लिहा बैठी नतिनिया का अपने। आइ गई, आइ गई, भतारकाटिन घाव पर नमक छिड़के आइ गई। हाँ, हाँ, आओ बहिनी, आ लिहा बैठी है नतिनिया का अपने। हरिया बहिनी, बड़ी सुन्नर बिटिया ही दादा। हाँ, तब बहिनी, अमइन सब पर गई ही। अरे ना जिज्जी, अपने महतरिया पर गई ही, इतना सुन्नर महतरिया ही। अरे रहे दे बहिनी, वो गंधौरी कौने लायक ही। बैठ जा बहिनी, सबे पानी पत्ता पी लियो। पतोहिया कहाँ ही जिज्जी? अरे बहिनी, खाना वाना बनाइ के दयायन है, कहना तो यहीं बैठ के खाइ लियो, बहरिया ना आयो। हाँ जिज्जी, हाँ बहिनी, बड़ा नीक करत ही बेचारी, बहिनी थकी मांदी वही काम बूत करे लायक होइबे ना करी, ठीक करत ही जिज्जी। हाँ तब महतारी और सास मा कवन फर्क रह जाए। हाँ बहिनी, हम उन्हें अपने बिटिया ज्यादा मुहाइत है, हम उन्हें एक तिनका नाई टारे दीत है। अरे मोर मैया, ये कतना झूठ बोलत ही भतारी काटव। अबे मुँहे पइहा हजारी गारी दे के पठाइन ही। देखो केतनी ये चंडालिन ही ना। ऐसे ससुइये हुअत हिन तब बसरवा नाई हुअत है बिटिवन के। तब जिज्जी सही कहत हियो। अरे हाँ जिज्जी, तो हइये। त टोलवा गउँवा भरे में सन्नाम नाई हो कि मटका अपने पतोहिया बहुत मुहात ही ना। हाँ बहिनी, हमें तनिको भारू नाई लागत, पाँच पाँच बिटिया भई गइन ही, लेकिन तो हम कही जाए, पुट बिटिया सिवाय और का हुअत हिन। हाँ, जैसे हमार पाँचों बिटी बबई रहे, तैसे ही न हो हिन। अरे तब जिज्जी, उ तो हइये है। अब देखा बहिनी, इन्हें जब से भइन एक मिनट कहिया हम ओल्ले नाई दीत है, दिन भर कुआरे में लिहा बैठी रहित है, सोचित है छोट मोट नातिन हुए हमारी। अरे जब तक जिब्दा जुमानी हन तब तक खिलाई। आई बहिनी, जिंदगी कवन भरोसा, कब मन मुराए जाई हम। अरे ना जिज्जी, नीक करत हियो। तब आवत रहन त हम सब कहत रहन, जिज्जी बहुत धन्य कहिन, अतना अतना लड़के बिटिये भैया सियाइन पालिन कुल किहिन, तनका भर कहूँ कुछ कुछ सुनाई नाई परा है कि बूढ़ा यही मेर पतोहिया सथवा करत हिन। हे अम्मा, होई गवा कढ़ीवा, चलो खाई लिया तब खाई हम, नहीं तो बरिसियाए जाबो, पहलवा खाई लिया बताओ। हाँ? अरे बहिनी, अबहीं तक खायो नाई तो दादा सौरिया ही मेहरारू यह तने जून भर रहे चाहे। अरे नाई, नाई बहिनी, सबेरही निन्ने पाँच छह रोटी मोट मोट बनाई दिया ना घुइया के सब्जी, हम कहन खाई लिया बच्चा, तो हम कहन आज भीतरा छुआई दिया ई। हाँ, न तो ये महीना डेढ़ महीना होई जाए तो कहाँ कब तक हम बनाए पइबे। पूछ लिया इनसे मुँह पइहा के एको तिनका तूरे दियत रहन हुए तो कौनो हमें बड़ा नाई हाँ कई खाए। लागी का खपनी मुँह पे हने। देख लियो, पतोहिया आए मुँह पर धड़धड़ाई कह दीस रे। हाँ, खपरी आई गए मटका। हाँ, चलो खाए खा, खाए लो, मांजी धोई अतना 3-4 दिन का बर्तन रखे ही बटुआ रे, वहाँ का चली मांजी। अरे मोर मैया जिज्जी, बर्तन वर्तन ना मजाओ बेचारी से अबहीं। अरे नाय, नाय बहिनी, हम कुछ नाय करे दीत है। अरे फुटकरिया बर्तन रखा रहा हुआ खेते सिवाने घरा हुआ कई हुआ है। वह कहा जिज्जी बेचारी अतना नेहल बाटे, तबियत खराब है जाए। चलो, इको चलो, खा लो ना, तो अब एक मुँह हजार गारी दिया बो, वही लागे, तब बचौची आबो, जो कहूँ एक रोटी मुँह में चला जाए तो। जाओ, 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 हम यहाँ आए थे, जाओ, तू खाओ। अरे जिज्जी, पतोहिया कुछ और कहा थी, तू कुछ और कहा थी, कुछ समझ ही ना आवत है। हो बहिनी, अरे पतोहिया के साथे जतना करबो साथे, वही बिटिया ना होई जाई है, जानियो। अरे हाँ जिज्जी, उ तो हइये है। तब जाओ जिज्जी, खाई पी लियो, बिटिया ना भूखान होई, तब बहिनी लिहा बैठी हो। हाँ बहिनी, चाहिए हो दूध पानी दे दी, पिए पावे आपन। चला हो छोटका, चला, चली हम वो सब चली। हाँ, हाँ, जा बहिनी। देखत हियो, केतना झूठ बोलत ही भतारी काटी। हैं, मुँहे पर खपरी लगा दिस पतोहवा, तब हो केस बाल दच्छा थिन देखत हियो। अरे ई देखावत हिन कि हम बहुत खुशी हन जानियो, देखावटी करत हिन खाली। हाँ, तब ई खाली देखावत रहिन हम्मे सबका, अब पतोहिया का नकनंचा नचबुआए हिन धइके। अरे भतारी काटो, तुहू मौका पाई चौका जवन मारत हियो, आयु चार मनई का देखाई देउ नौटंकी, आई त तहर वही लागे बताई।